मोरी मैया हो, हमार ददई हो, मने 4 बजे, 4 बजे से उठ के कुल सैतन माजन, बहारन सैतन, भैंस गोरू बान्हन, खा पानी बनायन दादा, मजूरन खरते छौका उका उबाल के धरे, खाली छौका के बाटे हैं। और ललकी देखना ही ऐसा कह रहन, जल्दी चले बहिनी, बिया उखारे सबेरे ना घाम होइ जाई है, ना जानी कहाँ रह गई भतरा काटी, जल्दी जल्दी जाई दादा, दौड़त दौड़त बोलाई और चली जल्दी उखारी बियरन दादा हो दादा, बड़ा देर होइ जात बाटे। मने मन फैली के, चन फैली के, और सुड्डू बहू के, फुनसहरे बहू के अंगवार करे रही ना, कौनो कौनो भतरा काटी है भैया, आई नाई हमरे खेत में देखाए परी है। मने हो देखा दादा, हम सबके खेते में है, सबेरे पहुँच जाई तो अंगवार करे, और हमरे खेते में सब 12 बजहिया आई, अगर रात जब आ गए ना तो घरे आहू नाई देब, काव जाने है बड़की जीजी के। हाँ, ऐसे तैसे थोड़ी ना है। हमार बापा रे बापा, एक तो हमरे झिनकू के बापो ना आइन, हम अकेले कुल कमवा संभाले के परत बाटे। अब इन ट्रैक्टरा वाले के जाई बताई आई कि कनई करे के बाटे, बड़ा जीव का काल बाटे दादा, का करी, का करी ददई। जिम्मेदार मेहरारू है तो ददई निभाई के परी। अब कुल मेहरारून का खानी हुई कि खाए ना, घर में सूते को तो थोड़ी नहीं कुछ संभाल पाई थे। तो का कहे दादा हमरे बुढ़िया कहे, जस हमार बूढ़ बा राम जाने पूरा गांव भर में 20 पुरवा के हमार गांव बा, लेकिन बूढ़ा हमार वत्थु में से नाई हुए। ई नाई कहती कि ट्रैक्टर वैक्टर जाई हम ही करवा दी, पनिया वनिया मोटर चलवा दी भरे। हम कहाँ कहाँ दौड़त दौड़त राम जाने दादा हमार गोड़ पिराला, कैसे हम धनवा बैठाए प्रिय मोरे बप्पा। काश हमरे झिनकू के बप्पा यहाँ होती ना, तब इतना हम्मे नाई दौड़े के परत, हाँ, इतना काम नाई हम्मे झेले के परत। हमारे झिनकू के बप्पा कुल कुल काम कर लिया तीने। राम जाने अगर लड़की देख रही है घरे पहुँच गन तो राम जाने भद्रा न उतार लियब ना तो कहिया का बड़की दीदी कहत रही। हाँ, मने हो देखा दादा 2-3 दिन से है, अब कलिया कलिया सजे हुए बतौली है कि जल्दी आए बहिनी सबेरे 5 बजे ना तो घाम हो जाता, घाम में नीक नाई लागत, और करिया ओरिया हो जावा जाए, कुल चीज के ध्यान रखे के परत है ना काम के साथ साथ। लेकिन इन्हन भतरा काटी है कि मनबे नाई करती, अपने वाली जोते रहती, जोते रहती। देखनहिया, ए देखनहिया, कहाँ है रे? ए घुघटारी भतरा काटी बोलतू नाई आटा है, मने हम कब चिल्लाए जाता है, चिल्लाए जाता है, एका कौनो गमे नाई है। हाँ? अरे ये हमारे जीजी हो, ये का है दादा, इतना दौड़त दौड़त आवत हो जीजी? रुक जा हमारे जीजी, रुक जा ना, धरती अरती टूट जाए, फाट जाए जीजी हो। भतरा काटन है क्या तोहरा सुनात नाई बाटे, कब बस हम गोहरावत है, देखनहिया, देखनहिया, हैं? मने कलिया कहा ना हमरे बिया उखाड़े के बाटे आज, हैं? सवेरे 5 बजे चली आऊ, लेकिन तोहरे सुनात नाई दादा। अब्बे अपना अपना अंगवार करवाए खोज, राम जाने 4 बजे बोलवाए ली, हम चली आई थे, हैं? और हमरे दाई सबके फाटे लागा था, कुल कुल हाल हो जात है। चला थे कि आई रे घुघटारी बिया उखाड़े, हैं? मने हो देखा दादा, ई नाते हम 2-4 दिन से पहिले और सजो कई दे रहन कि सबेरवा आए बहिनी, हम्मे आवे के ना पड़े है। मने हम कहाँ कहाँ काव काव देखी आए, मने कि हम बिया उखड़वाई कि ट्रैक्टर वाले के लेके लगे जाई, कि पानी चलाए वाले के लेके जाई, इवन खाद लाग बाटे, दवाई लाग बाटे, मने हमरे जीव के बड़ा विपत है, लेकिन तोहरे सब समझती नाई। अरे हमारी जीजी, ई खड़ते हो दौड़ा दौड़त। अरे हमारी जीजी, बस कहन दुई कवर लाग बनाए ही, खाए ली गरमे गरम, तब चली था। चला जीजी, चला, आवते हई। नाई, नाई, घुघटारो, ई लागे संगरी चला, नाई तो कोनो भरोसा नाई है, 12 बजा दिए। ठीक है जीजी, अब बहिन जाए बाटे, हमर ललकी के बुलावे हैं, वनहु कब्बे एक करम नाई छोड़ा, बस पहुँच जाई घरा। ललकी, ए ललकी, कहाँ है रे? रुक जा जीजी, रुक जा, पहुँच गयो हमरे घरा दादा, अब ना दौड़ो। भतरा काटो नाई के तोहरे समझ नहीं आवते बार कहे में। मने हो देखा दादा, सजवे सजवे न्योता दई दे रहे हैं कि सबेरे सूत उठ के आऊ हमरे बिया उखाड़े हैं, लेकिन माई न जनी काव करत रही, न जनी काव ये घर में घुसुर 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 लगाए रहती है। मने हम 4 बजे से उठ के कितना पहाड़ ढकियल भयन, तोहरे सब कहते पता नहीं बाबा हिन तक। चलत है कि ना रे, केबिन तेल लगवाइबे, बताओ, चल जल्दी। मने हो देखा दादा, कब्बस कब्बस हम अगोरत है, इनके सबके आते पता नहीं बाटे। ठीक है हमारे जीजी, चला। 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, लइके अलगे रह, हो लइके अलगे रह, ना तो नैहर जाइब रजऊ, लइके अलगे रह, ना तो नैहर जाइब रजऊ। सही हमारे जिज्जी ना इतना यार, चल जाऊ हो रे दादा। ऐसे ना करो जिज्जी, ना तो हमरे सब भूखे भूखे रह जाओ जिज्जी, हम मर जाओ खाए बिना चिटक चिटक। हाँ, हमारे जिज्जी सही ललका जिज्जी कहत हई। जिज्जी हो चाहे कुछ भी हो जाए जिज्जी, लेकिन छोड़ के ना जाओ हमरे सबका जिज्जी, हमरे सबके तो ख्याल रख। भतरा काटी तो ना हो जैसा हटे हैं, उखाड़ फटाफट बिया। जल्दी जनबे करत है, 4 बीघा बैठावे के बाटा है। अब फटाफट बिया उखाड़ के वहाँ ले हम ट्रैक्टर भिड़ाए है, पानी चलवा है, कुल लेवा पानी होत बाटा है। ना खाली बिया, बिया बिना बस लेट बाटे। बरसे सावनवा के पानी, बलम अनवा दी निकले गए। बरसे सावनवा के पानी, बलम अनवा दी निकले गए। रोपनी करत के सबके नहुआ आवे, रोपनी करत के सबके लोट आवे। बरसे सावनवा के पानी, बलम खिलाड़ी निकले गए। बरसे सावनवा के पानी, बलम खिलाड़ी निकले गए। भाभी भयो के तनिको न छोड़े, भाभी भयो के तनिको न छोड़े। मेहरी के खूब लोटाए, बलम अनवा दी निकले गए। बरसे सावनवा के पानी, बलम खिलाड़ी निकले गए। सही कहलो हमारे जिज्जी, अब बड़कनू होती ना तो राम जाने हमरे सबके छोड़ती ना, रंग ढारती रंग एकदम मटिया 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 मटिया। हमारे जिज्जी देखे रही सलिया कौन हाल करे रही ना हमरे सबके। हाँ हमारे जिज्जी, जाने भगवान हम भागत रहन, सड़िया उड़िया फड़ उठाए नाहीं पात नहीं, पद पद खेतम गिरत रहे। हमारे जिज्जी राम जाने यह विपत करे रहन बड़कनू, यह विपत। एक तो जरा जे गरम गरम पानी रहा, भागी नाहीं पात रहे, भागी तो पूरा डुबकी लगवाई ली। राम जाने हाँसी किरवाई की काव करी, हमरे तो कुछ समझाई नाहीं आवत रहा। तब का दादा, उहे तो मर्द नीक लागलिन, जो हँसी मजाकिया करथिन, धान साइड में, कुल साइड में, उहे तो मर्दवे नीक हुआलिन। अच्छा, ये ललका देखना बहिनी, तोरे से बुखारा, और चली हम देखी ट्रैक्टर कन्हैया का बाटे, कन्हैया का उठी तो दाना पाना कई के, और चली बैठाए लेवा जाए फटाफट। हाँ, हाँ, हमारे जिज्जी जा देखिया, तब तक कि हमरे सब लहराए है। भैया बाबू लोग आवते वापस बुखरवाई लेते, एक एक जुट्टा उखड़ते तो पूरा हमारे कोहवा उखड़ जाते ना भैया बाबू लोग। और ई गनवा, ई वीडियो अच्छा लाग होई ना, तनी लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, तौने हमारा और मोटिवेशन बढ़े भैया बाबू लोग। और रोज ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है?